देखा, हियाँ त बूढ़ा हइये नाहीं है, ना जानी कहाँ उठ के चली गई। हाँ, नहीं तो हम तब कहन कि चली कह देई बूढ़ा से, पठाई दिए केहू का, चला जाए एक बोरिया मैदा लै आवे, या गत्ता रिफाइंड लै आवे, किशमिश बादाम लै आवे, छुहारा गरी छुहारा लै आवे, और गोझिया ओझिया बढ़िया सही करे पहिले से बनाई के धई लियई। अरे का जाने हमरे मालिक है, वनहू का नाई कहूँ पता बा, का जानी कहाँ चला गए। नहीं तो वनही से कह दी जाते लाई होते दुकनिया पर से। हाँ, 2-4 किलो लावे के होत तो जाई के हमहीं लेहे आइत, लेकिन एक बोरिया मैदा लावे के परे, एक गत्ता रिफाइंड लावे के परे, अब वही मनी 2-4 किलो किशमिश बादाम लावे के परे, गरी छुहारा लावे के परे, और खोवा रहे, 10-15 किलो खोवा रहे, तो कैसे हम लेके अउबे करबे? राम धै कहत है ना, बहिनी हो, बड़की जिज्जी हो, चाची लोग, बूढ़ा हमारी हाली से नहीं गोझिया और गुलगुला ना बनावे दिए थी। वही के मारा कहत है कि होली आई बाटे, आ साल भर में एक दाईं होली आवत है, तो खूब ढेर के मंगाई लिए, एक बोरिया मैदा हो, दुई गत्ता रिफाइंड, और खोवा मंगाई लिए 15-20 किलो, और काजू बादाम लै आवे 10-15 किलो, और छुहारा, और गरी, किशमिश, बादाम, ई कुल लै आवे। और बढ़िया ढेर के छानी छानी, और जौन उहे बड़का टंकिया बाटे, 50 किलो वाला, और वही में भर के रख लिया जाए। आया बस होली तक का, होली के बाद ही तक का आपन मजे से सब जने खावा जाए निकाल निकाल। हाँ, खाना अबे बनावे के लिए तो रहे, कहूँ से आवे खेते बारी से आलू आलू खोदाई, ऐसा ही भदरानी बाटे, आलू आलू खोदे चला जाए, खाना ना बना रहे, तो आवे 4 बजे खाए, पानी पी लिए एक लोटा, तब बढ़िया गुड़गुड़ हो जाए। वही के मारा बढ़िया दिमाग लगाए हैं कि बूढ़ा से कह के एक बोरिया मैदा मंगाई लेबे, तब बढ़िया सही करके बनाई लेबे। और दखिनाहा हैं, ललका हैं, सब जनी जुट के बनाई लिया जाए, और बनाई के धई लिया जाए। आ यहरी आलू खोदे, और यहरी सरसों हो जाए काटे का, और सरसों काटे चला जावा जाए, तो आए निकाल के दो दो गोझिया खाए खाए पानी पी ले। और ओकरे बाद गेहूं कटाई आ जाए, और जब 50 किलो वाले टंकी में भर के गोझिया बनावा रहे एक बोरिया मैदा के, तो थोड़ गोझिया हुए। और तोहरे सब जनी देखा चाची, और भाभी, और बड़की जिज्जी, तोहरे सब देखा, 1 किलो, 1 किलो के रहत है, तब एक दुई दिन में नहीं खात है। अब बड़की बोरिया भर के मैदा मंगावा जाए, तो खूब ढेर के बनावा जाए अपन, और मजे से खावा जाए फगुनवा से लेके चैतवा तक का। हाँ, और का? वही के मारा तई ये इंतजाम लगावत है, चलाकी लगावत है। और बूढ़ा हमरे हैं, इनका गुलगुला, गोझिया, ई कुल नीक ना लागत। इनका तो उहे चाहिए चटर पटर, उहे पकौड़ी रहे, बैगनी रहे, चिप्स रहे, और हो का कहत ही, मुर्गा रहे, और मछरी रहे, और झींगवा रहे, यही कुल हमरे बूढ़ा ज्यादा नीक लागत है। तो हमार सासू अम्मा यही कुल खात ही चटर पटर। और हमरे सब हैं भाई, तो हमरे सबका गुलगुलो नीक लागे, और गोझियो नीक लागे, और लेकिन बूढ़ा बनवई नहीं देतीन। और उहे कहिहैं कि जब होली आए तब बनावा, और जब पंचमी आवे तब बनावा। तो इहे होली का मौका मिला बा, और बढ़िया सैगरे मंगाई लिया जाए, बनाई के धई लिया जाए, या अपन खावा जाए। अरे राम, अरे राम, हाँ, हम तो हुआँ दालिया चाउर डाल के आए हैं, ऐसा ना हुआ चाउर हमारे जरी जाता हुए। आई भवानी की जाए जा रही जाएगा, है नहीं तो। और तोहरे सब जनी ना ध्यान दिहू हमरे कि कब से आके ही बतलात हैं तोहरे सब जनी से। आए दालिया चाउर डाल आए हैं, अब बढ़िया तेज मा आँच कई दिहे हैं, न जानी नहीं तो जाई देखी तो ना हमार चाउर जरी वरी जाए तो बूढ़ा चारी बात बहुत आए हमें दई हैं, है नहीं तो। एक तो हमार बूढ़ा किंचो अब्बे जरी जाए ना, अब्बे कंचो नमक तेज हो जाए, तो बहुत बोलाथिन, बहुत बोलाथिन हमार बूढ़ा। हाँ, तोहरे सबके कहे विश्वास ना पड़े। आ कहिहैं हमारी सासू अम्मा कहिहैं कि तोहरे सब कानी कैसे बनावा थिउ, कहूँ भतवा जात डारा थिउ, त कहूँ दलिया में ननवाई नाई डारा थिउ, आ त कहूँ डार दियबू त ननखार कई दियबू। आ हम तो बढ़िया नाप जोख के डारी थी, ना कम हुए ना ज्यादा हुए, बढ़िया केतना बढ़िया चटकार के बनाई दी थी, बढ़िया सब सही रहे, नमक और तीत और मीठ सब चीज। अब तोहरे सबके कहे विश्वास ना पड़े चाची लोग के, अब बड़की जिज्जी, और बूढ़ा हमारी एक रोज कहीं नहीं ऐसा है आलू का खोदाई भदरानी बे बढ़िया। तब बूढ़ा हमरे कहिन जा सब जने आलू खोदे खेते, अब आज हम चलत हन बढ़िया बढ़िया खाना बनाई दिया भाई। भाई हमरे सब चला गए आलू खोदे खेते, और बूढ़ा हमरे का कीन भाई खीर बनाई लिहिन, और सब्जी बनाई लिहिन, और पूड़ी बनाई लिहिन, बढ़िया सब बढ़िया शौक के मारा बनाई नी भाई, बढ़िया रची रची के। हाँ, हमरे सब आयन भाई आलू खोदी खोदी। तो कहिन चला यार तोहरे सबके मनपसंद के खाना बनाए दिहे हैं। तो हमरे सब पूछी परेन कि सासू अम्मा का का बनाए हैं हमरे सबके मनपसंद के। हाँ, तो बूढ़ा हमारा कहिन कि एक भदियाला भर के खीर बनाए दिहे हैं, एक कराही भर के सब्जी बनाए दिहे हैं, और एक कठरा भर के पूड़ी छान दिहे हैं, और आधा कठरा सोहारी छान दिहे हैं। और आए हो बढ़िया मेहनत कई के चला सब जनी परसी दिया खाई लिया, आ खाए खाए किंची आराम कई लिया, तो क्या आलू ये धोए के लेके आवे के बा। आराम से कहत हन बड़की चाची और बड़की भौजी और बड़की जिज्जी, तोहरे सबके विश्वास न पड़े कहे। और भैया परसिन हमरे बूढ़ा बड़े शौक के मारा हमरे सबका बैठाइन पाती से। अब बैठीन दखिनाही बैठी और ललकी बैठी, हम बैठे हन और हमरे मालिक बैठे और सबका दीन सासू अम्मा परसी परसी। हाँ, हमरे बड़ा बड़ा कटुआरा बात है, काहे से सेवई ववई कहियो बने त वका खाए, और खीर बने त वका खाए वही कटुआरा में, और हेलुआ बनाए तो हेलुआ खाए, और नाहीं तो भैंसी लागत है हमरे, भैंसी का दूध बाय, खाए वही कटोरा मनी, और रोटी गरम गरम रहे, गरम दूध रहे, वही कटोरा में दूध धइ के और रोटी वही में भिए लिए, अब ना मन के खात चला जाए। हाँ, तो वही हमरे बूढ़ा परसिन भाई, थरिया में तो सब्जी और पूड़ी और सोहारी दइ दीन, और वही कटोरा भाई भर खीरी दइ दीन। और बैठन भाई हमरे सब खाए, और सब्जी पूड़ी तो खाई लिया गवा, और हल्का फुल्का नमक वमक धीम उम रहा, लेकिन हमरे सब कहे ना पुरनिया मनई बने हैं, अब्बे कहा जाए तो अब्बे जारी जाई हैं, वही के मारे हमरे सब भाई चुपाई मार के खाई लेहन। और मालिक हमरे कोई पहिले वही खीरिन पे जूटे। हाँ, तो फिर खीर पीनी चारि चम्मच। कहिन, "करिया माई, कवन खीरी बनाए है, ई तो ना मीठ बाय, ना तीत बाय, वैसे सादा ही सादा बाटे।" तब जानी चाची लोग, भाभी लोग, बड़की जिज्जी, तब बूढ़ा हमार मूड़े पे हाथ धरिन कहत हैं, "अरे राम रे राम, चिनिया तो हम डरइन का भुलाई गयन।" हाँ, तो बुढ़िया एवके वैसे करत हिन, अपना से चाहे जेतना गलती होइ जाए, तब आका कहिए ऐसे होइ गवा, आ कहूँ हमसे गलती होइ गए, तुमसे गलती होइ गए, तो जानी लिया सासू अम्मा जीव का अटकी जइहैं, नहीं तो। अब भागतियो, बड़की जिज्जी तोरे सबके चक्कर में यही बतलाती रह गए, अब हरी डाली और चाउर डाल के आए हैं, कहूँ हमार चौरा न जरी जाए। आई दुनिया में आलू तैयारी होइ गई खोदाई लाए का। यार के सबका कही थी जाए जाए आलू खोदी खोदी ले आवे। आओ आलू खोदी के वही मनी सब्जी वब्जी बैठाई दिए खेते में, नहीं तो खेत वैसे फंसा रहा था। सब्जी बैठाई दिए सारी किंची, वहरी टाइम से तैयार होइ जाए। आओ खाबो करे, दुई पैसा बेचबो करे। लेकिन तो ना इनके सब का करिए, बनाइए और खाइए, और तब के वही लागे अरी बगल के सब जनी जुटी के बैठी बैठी पंचायती करिहैं। हे, अब के मेहरारू वैसे नहीं राम कहती हैं, तोहरे सबके विश्वास न पड़े। हमरे टोला का वैसे मेहरारू हैं सब, ऐसे सब खाना पीना बनाई लेइहैं, वैसे इकट्ठे बैठी जइहैं। देश भरे का परपंच, देश भरे का परपंच आए। हे, तो कहूँ एक कोन वही उठइहैं, तो एक कोन वही उठइहैं। एक कहानी मन कई कढ़इहैं, तो एक कहानी दूसर केउ कढ़ाए। आ यही रमझल्ला में दिन भाई बिताई दिया थी। हे, नहीं तो। आ यही तरह का बढ़िया बढ़िया रांधे कहती हैं, लाल पहाड़िया आलू बोई बा हमरे, एतना लंबी लंबी परी बा, हे, एतना एक एक बित्ता, डेढ़ डेढ़ बित्ता का आलू यही बाटे। आ लाई के चिप्स काटी डारे हैं भाई, आ होली आवती बाटे। होली के पहले चिप्स उप्स काट के धरे रहे बढ़िया, और पापड़ी वापड़ी बनाई लिए चाउर वाउर उसुन उसुन, तब का कुल ना करिहैं, वही दिया सब भरे के बैठ के परपंच पारिहैं। ए सासू अम्मा, सासू अम्मा, का दुलहिन का कहती है? अरे सासू अम्मा, हम ई कहत है ना कि होलिया निकजात चली आवती बा, और मंगाई दे तू एक बोरिया भर के मैदा मंगाई दे तू, और दुई गट्ठा रिफाइंड मंगाई दे तू, और 10 किलो, 15 किलो किशमिश बादाम गरी छुहारा मंगाई दे तू, और 20-25 किलो खोवा मंगाई दे तू, और अबहीं किंची मौका बाटे, और दखिनाही, और ललकी, आ हमहू जुट के सब जनी गोझिया बनाई के धई लिया जात। पहले गोझिया बनाई के धई लिया तो वही बड़के टंकी में, और ओकरे बाद आलू के चिप्स काटी डारत, और ओकरे बाद लाई के आलू उसुन के ओके पापड़ बनाई लिया था, और नल्ली वल्ली बनाई लिया था। तब बढ़िया मजे से होली का जइहा गुलगुला या गोझिया और चिप्स उप्स के झंझट ही ना रहाए। और वे बनाई लिए, दाल बनाई लिए, भात बनाई लिए, रोटी बनाई लिए, कचौड़ी बनाई लिए, छोला बनाई लिए, भटूरा बनाई लिए, वही कुल बनावे के रहाए बस। गोझिया, गुलगुला और चिप्स और पापड़, ये कुल के झंझट ना रहाए होली का। हे, सबेरे उठ के बनाए खाई लिए। जानू सासू अम्मा, अब ओकरे बाद दिन भाई होली सरारा है, होली सरारा है, होली सरारा, कबीरा सरारा, फिर होली खेला जाए, धूम मचावा जाए। करिया दुलहिनिया, या का बोरिया मैदा के गोझिया बनाऊ? अरे जैसे जाना हुआ, बरहा मौजवा नेउती के भंडारा मेला कराऊ बे यहाँ, या का बोरिया मैदा के गोझिया वही बनाई डरबू? अरे सासू अम्मा, ऊ जमाना चला गवा जवन आधा बोरिया में भंडारा होई जात रहा। अब आधा बोरिया, एक बोरिया में भंडारा नाई हुअत। जानू सासू अम्मा, अरे अब तो चार चार पाँच पाँच बोरिया आटा लागत है भंडारा में। अब का करे हमरे सासू अम्मा, अब पहले के जमाना रहा, 20-25 किलो गोहूँ मनी शादी बियाह पार होई जात रहा। त उहे सासू अम्मा हमरे कहती हैं, एक टाइम भंडारा में केतना लागी जाई। आ तोहरे सब जनी देखत ही, नेवता खाई जात ही सब जनी। अब भंडारा में केतना बनत है? मारी बोरा बोरा आटा रहत है, आलू आटा। हे तो झउआ भई पूड़ी बनत है, झउआ भई सब्जी बनत है, मारी मनई, मारी मनई लाइन लगाए रहत है। आ तब के शादी बियाह रहा, अपन आरी बगल के दू तीन मनई, दू तीन घर के नेवता खाई लियत रहिनी। तो तीन चिक लागत रहा, उहे जानत ही है, हे नहीं तो। आई का सोचत ही सासू अम्मा? मंगाउबू मैदा वैदा कि ना मंगाउबू, मंगाउबू? नाही दुलहिनिया मंगाउबे। भैया कहाँ है, कह दिया जाए ला आवे। एक बोरिया मैदा ला दे आवे, दुई गत्ता रिफाइंड ला दे आवे। और खोवा 20-25 किलो ले लई है। और करी छुहारा बादाम किशमिश यका कुल ले आई है। अब बढ़िया तीनों जनी जुट के दखिनाहा ललका, ललका दखिनाहा तुहू सब जनी जुट के दुई चार दिन में बने बने वही बड़के टरंके में धई लिया गोझिया। और गुलगुलवा छानी लिहियो, और जानियो दुलहिन, और जानियो दुलहिन, और चौरे वाला गुलगुला बनाई लिहियो, एक टंकी भर के, जौन आटा रखा जात जौन टंकिया में, वहीं भर के चौरे गुलगुला बनाई लिहियो। हमें चौरे गुलगुला ज्यादा पसंद रहत है। और पकौड़ी अकौड़ी तो बाटे, और होली दिन एकदम अनिहारे उठी जाबू, पकौड़ी छानी लियाबू, और गुलगुला और गोझिया बनाई के धई लिया, और वह आ जाए पनीर वनीर, मशरूम वशरूम होली के बनी जाए, और पूड़ी उड़ी छान के धई लिया, तंदूरी वंदूरी जौन जौन बनाए के हुए, पहले बने बनाए धई लिया वही डेहरी वहरी में। अब बढ़िया आराम से खाइन खाए के रह जइहा होली वोली का। हाँ, नहीं तो बनावे बनाए तो बाजी रहबू तो होलिया का खेलबू सारा रहा। अरे वह तो हमहू कहत हन सासू अम्मा, तबे तो कहत हन, सामानवा मंगा लिया, पहले बने बनाए धई लिया जाए। मानी तो गई सासू अम्मा हमरे, कहत तो हईन एक बोरिया मैदा मंगाई दिया भाई। और कहत हईन कि ढेर के चौरे गुलगुला बनाई लिया। अरे बूढ़ा हमारे बुढ़ाई गइन केतना, लेकिन इनका चौरन का गुलगुला पसंद रहत है। ना जानी कौन मजा रहत है चौरे के गुलगुलवा में। बूढ़ा हमारे बहुत पसंद रहत है। चलो ठीक बा, फिर जाई देखी, नहीं तो चारी बात हम अपने बूढ़ा कुआर से हम उपाय जाबे। हाँ, नहीं तो गोझिया और गुलगुला चक्कर मनी हमार खाना ना बने वैसे लाग रहे। हाँ, वहरी दाल हुआ बा, वहरी भात हुआ बा, यहरी आटा सान लिए हैं। और वहरी हमारे बूढ़ा पठाई दे हैं, मैदा वैदा लावे का, तहले कि यहरी हाली हाली खाना, एक दाल भात रोटी बनाई के धई दी। अब ओकरे बाद हमारे सब जुट के गोझिया बनावा जाए, खूब ढेर के गोझिया बनाई लिया जाए। और अब से होलिया तक का, ओकरे बाद चैतवा तक का मजे से खावा जाए। एक बोरिया मैदा में कम गोझिया ना होए, बहुत गोझिया हो जाए। हाँ, तो अब हमारे सब एक दुई दिन जवन लागे तवन अपन बनाई लिया जाए। वहरी गोझिया बनावा जाए, वहरी आलू चिप्स काट लिया जाए, और वहरी आलू उबाल के ओके पापड़ बना लिया जाए। अब वहरी आके हमारी जोन्हरी बुआई उठी रही। अब वही जोन्हरी के जो है तो पैकेटिया में आवत है, का जानी का ओके ना, वही हमें ना और भुलाई जाई थी। मकई ओका बनाई लिया जाए। आओ, अब वही जोन्हरिया के ऊ भूज लिया जाए, जौन लउआ रहत है। अब बढ़िया मजे से खावा जाए रोजे। होली का का करा जाए? झटपट पनीर बनाई ले, झटपट मशरूम बनाई ले, और पूड़ी छानी ले। अब बढ़िया मजे से गोझिया बनाई रहे, गुलगुला बनाई रहे, और पियाजी पकौड़े छान लिया जाए। अब बढ़िया मजे से खाइन खाए के रहे, और ये बढ़िया दिन भाई होली खेला जाए, धूम मचाए रहा जाए, होली के दिन डीजे बजाए के एकदम ढिकचिक ढिकचिक नाचा जाए, गावा जाए, रंग खेला जाए, और का करे के बाटे है, नहीं तो बरस बरस के दिन। एक बोरिया आटा लाई लिहन, और दुई गत्ता यही में रिफाइंड लाई लिहे हन, और यही में किशमिश बादाम लाई लिहे हन, गरी छुहारा लाई लिहे हन, और लइके चलिए मालिकिन हमरे, ललका और दखिनहा जुटि के बनावे बढ़िया ढेर के गुलगुला और गोझिया, और बढ़िया खाए मजा आई। यह कतो माई हमारी फगुई और पंचमी के आगे और पाछे बनवाई नाई दिए थी कि कहियो बना लिए, बीचे में गोझिया वोझिया खाई लिए। वही के मारा मालकिनी हमरे कहिन कि ढेर के मैदा वैदा लाया आवे, एक बोरिया बढ़िया अलहुले बनाई लिए, बढ़िया खाए बने बने टंकी में धई लिए। अरे मालकिन, गरुआन हएन, उतरवाउतू जल्दी से। ले आया मालिक सामानवा खरीद के। अरे लावा लावा, तब तो मजा आ जाए गोझिया खाए में अब की होली का। ले तो आया बोरिया भर के मैदा। एक बोरिया मैदा बा, अगई बोरिया में का का लाए है? अरे मटका उतरवाउती हमार मूड़ गटई टूट जाती बा, और कान हमार पिराई लाग, और बैठी हा, उठी ना पावती है। आया अब हमार रोटी बनावे जात है, तू का जानी का, अरे उतार के धाई ना देती है। हाँ ना लिया, यहीं धाई दे, हाँ ना। और अबहीं खाना वाना बनाए भाई मलकिन? अरे खाना बनी गवा बा, दाल भात बनी गवा, आटा साने हैं, अब झटपट रोटियां बनाई दिया थी। ठीक बाटे, हम चलत है नहीं, बैठा बहिरे खटिया पर, झट से रोटी बनाए के और खाना लेके आवा, हम खाई। और माई तो अबहीं ना खाए हुए खाना, और खाना बनाए के दे दिया, माई पुरनिया बनाई जाए, वो तो भूखानी हुए। और सब जने खा लिया जा, वही लागे बनावा अपन आराम से। ए ललका, दखिनहा, हियाँ आवा झट से दोनों जनी। आवा, खाना बन गवा, और खाना पीना खा लिया जाए, बूढ़ा गई खा लिए, और झटपट चला, ले आए हैं सामान, गोझिया जे बना लिया जाए। का हवा दीदी, आवाज लगावत रही हूँ? अरे ललका, दखिनहा, हम ई कहन ना, दाली भात, मोटी रोटी बनाई लिहन झटपट। अरे हम कहन ना ललका दखिनहा कि दाली भात और रोटी बनाई लिहे है, और बूढ़ा तगड़े मंगाई देहे हैं सामानवा, एक बोरा भर के मैदा बाटे और रिफाइंड बाटे। हम ले जाई सासू अम्मा खाना दे आई, और तोहरे बड़का दे आई, और आई तो अपने तीनों जनी खा लिया जाए, तो वही लागे आराम से बनावा जाए। और बड़की टंकी ले आके धर लिए ही दखिनहा, और वही टंकी बना बना छोड़ दिया जाए गोझिया, बढ़िया वैसे बनी रही ताजी ताजी, और ऐसे चैत तक का खावा जाए। और सबसे झंझटी चीज इहे गोझिया ही हुआ बा करात है। ए, ते हमा काजू काटा, बादाम काटा, किशमिश काटा, गरी काटा, छुहारा काटा, मुनक्का काटा। अब ओकरे बाद डालडा मिलावा, पानी गरम करा, तब मैदा साना, तब मैदा बियलावा का, तब गोझिया भरा, तब कराही चढ़ावा, तब छाना, तब कहूँ जाए के तैयार हुआ था। आ एतना देर में तो दाल भात रोटी बने कब्बे न खाई लिए। ठीक बा जीजी, ले जा बड़कऊ का, और सासू अम्मा का खाना दयावा, और हमरे सब बोरिया खोल के, और मैदवा चाली लिए तहुरी के, और जौन किशमिश उशमिश बाटे, काजू और बादाम एका कुल काट लिया जाए। खाना दे के आवा तो अपने तीन जनी खा लिया जाए, तो वही लागे गोझिया ओझिया में जुटा जाए। हाँ जिज्जी, भले रहे, पहले गोझिया बनाई लिया जाए, तो गोझिया में ज्यादा देरी लागत है। और गोझिया टिटिमही चीज होबउ करे। अहे बड़की जिज्जी, गोझिया बनाई लिया जाए और गुलगुलो यही लागे बनाई लिया जाए। जा खाना में टंकिया ले आओ, जा तू खाना दे आवा। या बड़की जिज्जी, ज्यादा तेज आँची में ना हवाई गोझिया, नहीं तो जान लिया, नीक ना रहे, बीच में कच्चे रह जाए। मजे मजे आँची लाए हवाई, जइया खूब बढ़िया गोझिया फूले और बढ़िया रहे, खस्ता रहे। हाँ, हाँ, ललका दखिनहा, हम वैसे न बनावत हन, ज्यादा आँची में नाय बनावत हन। अब बने बने यही टंकी में धई दिया जाए। हाली हाली बहिनी भरे रहा बियली बियली, और हाँ छाने रही, और तब के ही टंकी में लइ जाए, लइ जाए छोड़ा करा, भारी टंकी के बनावा जाए। हे जिज्जी, या सनाई नीक लागत बा सुनसान। हाँ, त किंची गावा करा वैसे जिज्जी। कौनो गीत गौनई गावा करा, और बनावे में ज्यादा मन लागत है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी कढ़ावा। गाय गाय बनावा जाए तो बढ़िया बने। एतना भर दे है हमरे सब तौली के छाना, और वैसे गावा करा, छाना करा, और हमरे सब वैसे बियला करब, और भरा करब, और गावा करब। कढ़ावा जिज्जी, कढ़ावा गाना। शिव खेलेला होली जटा खोली, शिव खेलेला। शिव खेलेले होली जटा खोली, भोला खेलेले होली जटा खोली। भोला खेलत होली जटा खोली। जटा खोली हो जटा खोली, भोला खेलत होली जटा खोली। शिव खेलत होली जटा खोली। पहिलिनी होली अयोध्या मा खेले, अयोध्या मा खेले, अयोध्या मा खेले। पहिलिनी होली अयोध्या मा खेले। राम सीता के गजब जोड़ी, राम सीता के गजब जोड़ी। भोला खेलत होली जटा खोली, भोला खेलत होली जटा खोली। दूसरई होली मथुरा में खेलले, दूसरई होली मथुरा में खेलले। राधा कृष्णा की गजब जोड़ी, राधा कृष्णा की गजब जोड़ी। भोला खेलत होली जटा खोली, शिव खेलत होली जटा खोली। भोला खेलत होली जटा खोली। तीसरा होली देवलोक मा खेलले, तीसरा होली देवलोक मा खेलले। देवी देवता की गजब जोड़ी, देवी देवता की गजब जोड़ी। भोला खेलत होली जटा खोली, शिव खेलत होली जटा खोली। जटा खोली हो जटा खोली, जटा खोली हो जटा खोली। भोला खेलत होली जटा खोली, शिव खेलत होली जटा खोली। देवता देवी के गजब जोड़ी, देवता देवी के गजब जोड़ी। भोला खेलेला होली जटा खोली, शिव खेलेला होली जटा खोली। हे बड़की जिज्जी, कब्बे से छाना जात बाटे। अब एतना छान के टंकी में धई दिया, बिहान छाना जाए, चला होली खेल आवा जाए अब। हैं? आए, अब जई दिन होली बची बा, तई दिन रोजे होली खेलै। हाँ, दखिनहा, बतिया त तू मन कई हमरे कहियो। आ एक्कै दिन के खेले कवन मजा मिले होली खेलै में। आ चला कई दिन खेला जाए। हाँ, साल भर में एक्कै दाईं त होली आवत है। अच्छा, एक हाली हाली छान ली, चला खेल आवा जाए एक झोंक। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। होली खेलबै सखी, होली खेलबै सखी, अपन बार बउरहवा से। गया हमरे हियाँ। अब देखा भाई, कि तो हमरे हियाँ आया सब जने, अब कि तो नहीं तो हमहू के बलाया अपने घरे, हम आउब तोहरे सबके घरे। हाँ, नहीं तो कहा ना अउबै करी, ना बलउबै करी। हाँ, तो आज के वीडियो बस यहीं तक का बा, अब मिला जाए कुछ देर के बाद। हाँ, तो बड़का भैया, बड़की भौजी, बड़की जीजी, छोटकी बच्ची, जे वीडियो देखा तो हुआ, वीडियो का हमरे लाइक करा, चैनल को सब्सक्राइब करा और जौन लाल लाल घंटी बा, ओका दाब दाब करिया कइ दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।